ए बिट्टी के पप्पा, ऐ सुनत है हो? ऐ का या बिट्टी के मम्मी? जाते हम बजारे, अब ये देखा खिचड़ी उचड़ी आवत बा, जाई तिलौना उलौना हम खरीद लेई, अपन भूज भाज के कुल पहले से तैयार कर देई। और ऐसे हम जाते बजारे, तुहीं गुड़ ले ले 2-3 किलो, ले आई के अपन लड्डू सड्डू बांध लेई गलाई के, लड्डू अड्डू बांध के कुल लहाए जोहाए देई, और जा चूड़ा खरीद ले, लाई खरीद ले बजारे से गट्टा वट्टा, बांध देई, ले जा बिट्टी के यहाँ पहुँचाई आवा, और बना रहे तो अपने सबके खाए हो जाए। ठीक बा, फिर जा ले आवा बिट्टी के मम्मी। पैसा वैसा बा तोरे लगे कि देई? नाही, माई के यहाँ से खिचड़िया आई रहा, भैया लेके आ रहन, पैसवा हम धरे हई। तो वो गट्टवा लइया खरीदे के रहे तो है, तो जा बजरिया से खरीद लिया। अच्छा, अच्छा, ठीक बा बिट्टी के मम्मी, तब जा ले आवा। अच्छा तो सुना, अब हम जाते बाजार हाट करे, तो हमें टाइम लग जाए आवे में। एक काम करा, खेते में चला जाए, एक आध बोझ चरी काट लिया। अब जब हम आओ बजरिया से, समय रहे तो जब हरियरा हरियरा काट के लेके आए। अच्छा ठीक बा, तू जा ले आवा, हम जाते चरी काट के गोरुन के डाल देबे बाल के। हम जात हई तनिका गोरू बछरू देखिए, बहरिया दिया उन्हन के, तनी घाम उम लागे देही में उन्हन के। ठीक बा, ठीक बा बिट्टी के मम्मी, तू जा, हम बांध देब। हाली हाली चली बहिनी, बजरियो बहुत दूर बाटे, एक तो पैदले जात जात एकदम थकाई लग जात है। अरे हाली हाली चली बहिनी, नहीं साँझ हो जाए वहाँ लुप से, तो खरीदारी का करब हम। हे चटकीला बहिनी हे, हाँ देखा बड़की जिज्जी आवत हन। कहाँ दखिनहा, कहाँ? हाँ देखा समनवा चली आवत हन झोरा लइके। जान पड़त जैसे बजारे जात हन का? हाँ दखिनहा, हमके तो लागत है जात हन बजारे साग सब्जी खरीदे। ऐ कहो हे चटकीला जिज्जी, हमरे एक बात ही नाय समझ में आवत है। ऐ कौन बात हो दखिनहा? अरे ये कि बड़की जिज्जी के एक बिटिया 30 साल के होए वाली बा, और एक छोटकी 20 साल के होए वाली बा। तो काहे ना बड़की जिज्जी बियाहवा करत हन अपने बिटियवन के? हाँ अरे दखिनाही, बात तो एकदम पते के कहे, ये हमहू बतिया रतिया दिन में सोचा करी थे। देखत नाई हो चटकीला जिज्जी, तोहरे बिटिया के समौरी हो उनकर बड़की बिटिया। अरे हो देखला, तोहरे बिटिया बियाह होई गया, ओकरे खे गदेलो होई गया, वही बड़की जिज्जी बिटिया बियाह ही न भवा। हे दखिनाही, चल पूछा जाए बड़की जिज्जी से, काहे ना अपने बिटियन के बियाहवा करत हन कौनो के? खाई देंगे लिही राखे रही का? हाँ, हाँ, चटकीला बहिनी, चला पूछा जाए, का बात बा? नो बिटियन में आए बोब तनाए बा दादा, हमके तो दाल में कुछ काला लागत बा। अरे हाँ बहिनी, तब इतना ही करत हन बिटियन बियाहवा। हे दखिनाही हे, चल मजा लेवा जाए जिज्जी के, चल। अरे फूका पड़े जाए बहिनी, उ तो लहली के मारी सूटरवा नाई पहने, रहिया चलत ठंडा लागत बाटे, जैसे जुड़ात है। अब तो बहिनी के कहे संझा सवेरे, अब तो दिनों में ठंडी लगे लाग। अरे बड़की जिज्जी रुका, तनिए रुका, कहाँ मार सरपेटे दाबे बाहू? अरे दखिनहा बहिनी, जात रहन बजारे, जात ही ऐसे सब्जी उब्जी खरीद के लई आऊ और ऐसे थोड़ा तिलौना उलौना खरीद लेई। खिचड़िया नदिकात बा है तो लड्डुइया उड्डुइया बान्हे के पड़े ना। हाँ जीजी, उ तो हइये बा, खिचड़िया नदिकाते बाटे। महक बनावे बाबे लड्डुइया। अब अगले हफ्ता हम आऊ जाबे बजारे, तिल उल लेके आऊ तो बान्हब लड्डू। आई ऊ वाली बतिया पूछ रहे दखिनाही, ऊ वाली। आई कहो बड़की जीजी, आई तनी ई बतावा, तहार बड़की बिटिया 30 साल से ऊपर के होए वाली बा, और छोटकनी 20 साल के ऊपर आई बा, तो काहे ना अब बियाहवा करत है बिटियवन के? अरे बड़की जीजी, बुरा ना मानू, आखिर बिटियन के बियाहे के खे उमर समय होत है। आई का बहिनी, उमरिया बीत गया तब बियाहवा करबू बुढ़ौती में? और का ना जीजी, बिटिया जब सयान हो जाए तो उनका सब शादी बियाह समय से कर दे चाहे। तो वैसे भी देखते बाहू जीजी, आजकल के जुग जमाना ठीक नाई ने। सुना बहिनी, तोहे सबे के हमरे बिटियन के चिंता करे के जरूरत नाई बा। जानियो, हमार बिटिया अबे पढ़त लिखत हइन, पढ़ लिख के उन्हन कुछ बने चाहत हइन, अपने पैर पे खड़ी होए चाहत हइन। तो बताओ बहिनी, कैसे हम शादी बियाह कर दे ऐसे? हाँ जीजी, उ तो बतिया ठीके बाटे, लेकिन टाइम से बियाह शादी होई जाए तो ठीक रहत है, नाहीं ढेर उमर ढल जात है ना तो लड़के नाहीं मिलते, ढंग के घरे मिले ना बरे मिले। बात तो सही बा बड़की जीजी, जब बिटियन के उमर ढल जात है ना तो मन जोगे बर नाहीं मिलते। हम तो यही कहा जीजी, बिटियन के उमर समय होई गया बा तो बिटियन के बियाह शादी समय से कई दे, ओकरे बाद अपने ससुरे जाए, चाहे नौकरी करे, चाहे पढ़े लिखे, चाहे जौन मन तौन करे। हमार बिटिया 18 साल के होए वाली बाटे, हमहू लड़का देखे ताकी शुरू कर दे जीजी, जहाँ कहूँ ठिकाए जाए, 1-2 साल के अंदर हाथ पियर करके नधाए दे। ऐ हाँ बहिनी, के अपने जिए के बवाल पाले? आजकल के जुग जमाने में ऐसी आग लाग बाटे, कहूँ ऊंच नीच हो जाए तो चला उहो मुँह में करिखा लागे। नाही बहिनी, हमार बिटिया ओमे के नाही है, माई बाप के मुँह में करिखा लगाई है। बाकी तोहके सबके कुछ ज्यादा ही परेशानी बा हमरे बिटियन से, के तिहे लागत बा। अरे नाही बड़की जीजी, हमरे सबके काहे परेशानी हुए? का हमरे सबके कमाई खात हइन कि हमरे सबके कमाई से पढ़त लिखत बाहिन, हैं? अब देखा जीजी, बुरा ना माना, टोला पड़ोस के हऊ, अतना अतना उमर होई के बिटियन के बैठाए हो अबहिले घरे में, तो उहे हमरे सबसे ना देख जात। कहो बहिनी, खियावत है हम, पहिरावत हम है, पढ़ावत लिखावत हम है, तो का करे तोहार सबे छाती फाटत बा हमरे बिटियन के देख के? हमार बिटिया है, जब हमार मन करे तो शादी बियाह करब उनन के। तू सब जनी काहे इतना परेशान हो? चला हो चटकीला जीजी, भाग चला। आज बड़की जीजी अब कुछ और उल्टा सीधा कह देही, तो बानर अस मुंह बनाए बनाए रह जाबे। अरे बहिनी, सही बात कहे पे ऐसे सबके मिर्चा लागत है। ए, चला हो चटकीला जीजी, करे अपने बिटियन के बियाह चाहे राखे रही जिंदगी भर। ए, नहीं तो बहिनी। ए, का कही बहिनी, जात रहे बजारे सब्जी लियावे, तवन बहिनी चटकीलिया और दखिनाही ऐसन बात बोल दिहिन कि हमरे करेजे लाग गए। अब सब्जी के मारा गोली, अब बजारे हाट न जाबे। हमरे तो बड़ी टेंशन होइ गई बहिनी। अब तो इन्हन के कैसे बताई बहिनी कि हमार बड़की बिटिया किन्नर बा, कैसे हम ओकर शादी बियाह कर देई? और बहिनी, जब ला बड़की बिटिया के बियाह न होए तो छोटकी बिटिया कैसे करी? बड़की बिटिया के बिना बियाह भए छोटकी बिटिया के बियाह न करे। का बताई बहिनी, हमरे तो बड़ी टेंशन होइ गई। अपने बड़की बिटिया के बियाह हम कैसे करबे करी? के हमरे ऐसन बिटिया से बियाह करे? पानी पड़ जाए बहिनी, सब्जी फब्जी जाए आग लागे, कहूँ न जा बाजारे फजारे, अब चुपाई मार चलत है घरे। विधाता हो, कैसे बनाई दिहला भगिया, मोर विधाता हो, कैसन बनाई दिहला भगिया। ए का अम्मा, पाथि भउ कंडिया? चला चली घरे अब। ए कहो अम्मा, केस तू गोबरा पाथे आवत हू? तोहार पतोहिए ना आवतिन पाथे? तोहे बुढ़ाई दाई गोबर पाथे पठाई देथिन? अरे मोटका दुलहिन, हमार तू छोड़ा, हमार पतोहिया तो सदै कैसे बा। त उ कबो सुधरी बा ना सुधरे। गोरू ही खूंटा पे मरत रहत हन खाए पिए बिना, न पानी देखावे न कोयर डाले, तो उ गोबर पाथे आई है। अच्छा ई बताओ मोटका दुलहिन, बिटियवन के बियाहवा काहे नाहीं करत हऊ? तोहरे बिटिया के उमर समय के देखत है, जितना बिटिनी रहिन, कुलिन के बियाह शादी होइ गया, और कुलिन के लड़के बच्चा होइ गए, एक एक दू दू ठे। और तवन तू बहिनी अपने बिटियन के अबे बियाह न करत हऊ। पढ़ाई लिखाई अपने जगह बहिनी, बियाह शादी अपने जगह बा। बिटियन के बियाह शादी सही समय पे कइ दे, चाहे उमर समय होइ जाए तो। का बताई बहिनी, सब जनी हाथ धोइ के हमरे बिटियन के पीछे पड़ गई हैं। आखिर सही त कहत हैं सब, उमर होए गया वो बिटियन के बियाहे के। लेकिन बहिनी अब हम करी त का करी? बाकी हमार बिटिया ये मेर के बा, के हमरे बिटिया से बियाह करे, जौन हम अपने बिटिया बियाह कइ देई। अब भवानी पड़ जाए बहिनी, अब तो घरे से बाहरे निकलब भारी होइ गया बा। चाहे जहाँ बहरी आई थे, केहू न केहू जरूरे टोक देत है। काहे ना बहिनी बिटिया बियाहवा करत हो, उमर ज्यादा होइ जात बा। यही होइ जाता, होई होइ जाता, सुनत सुनत हमार कान एकदम पाका होइ जात बहिनी। आज चलत है बिट्टी के पापा से कहब, कह देब कौनो लड़का उड़का देख के नरमे गरमे बियाह शादी कइ दे, फिर बाद में जौन होए तवन फिर देखा जाए। खाए ले बिट्टी के मम्मी, खाए ले आमलेटवा, का मुँहा ताकत हो इसे बैठ के? अरे तोहके तो ये आमलेटवा आमलेटवा पारी बाटे। अरे जबले बिटिया है मलकिन नीक नीक बनाई के देत हैं तबला खाए ले। ज्ञान के बिटिया अपने ससुरे चली जाई त तू टहले से छुट्टिए न पाइबू। का बनौबू खाबू तू रोज? ए बिट्टी पापा, तोहे मजाक सूझा बा? यहाँ हमार टेंशन मारी कपार फाटता। का होई गे मलकिन, काहे कपार तोहार फाटता? अब ये देखत है, गाँव में चाहे जौनी ओरी बहरी आई थे हम, ते मिलत भेटात है रस्ते में, ते इहे पूछत है, "जिज्जी काहे तू अपने बिटियन बियाहवा नाई करत हऊ? जी बियाहवा काहे नाई करत हऊ? उमर समय होई गया बा।" अब उनके सबसे हम कैसे बताई कि हमार बड़की बिटिया किन्नर बा और के ओसे बियाह करे? बात तो सही कहत हो मलकिन, ई बात के लेके टेंशन तो हमरो रहत है, लेकिन का करबू? अरे बिट्टी पापा, कुछ न कुछ तो करही के पड़े, नहीं गाँव देश वाले टोला पड़ोसी ऐसे ताना मारा करही जिंदगी भर। एक बात इहो बा बिट्टी पापा, जब ले बड़की बिटिया बियाह शादी न होए, तब ले छोटकी बिटिया बियाह शादी में बड़ी दिक्कत बा। बात तो सही कहत हो मलकिन, सब ये कही कि बड़की बिटिया अब बैठी बा और छोटकी बिटिया के पहले बियाह कइ देत हन, कोनो बातचीत तो नाई ना? अरे बिट्टी पापा, पहले तू ई सोचा, बड़की बिटिया के रहत में छोटकी बिटिया से करे के बियाह? कौनो करबे न करे ही बियाह, ये सब कही कि कौनो आए बा भाई, कौनो कमी बन के बिटिया में, तबे तो बड़की बियाहवा नाई होत बा। सही कहत हो मलकिन, तब तो छोटकी बिटिया बियाह में दिक्कत होइ जाए। ए, उहे तो कहत है, उहे रतिया दिनवा सोचे सोचे त हमार खपड़ोइया फाट जाता। अब का होए मलकिन, काव किया जाए? देखा बिट्टी पापा, या तो तू जानत है या तो हम जानत है कि बिटिया हमार किन्नर बा, बाकी तो देश दुनिया केउ नाई जानत बा। तो मलकिन? एक काम करा, बढ़िया घर बार देख के कहूँ बिटिया के बियाहवा तय कइ दे। एकदम बियाहवा कैसे होई जाए, जाए 4-6 महीना अपने ससुरे रही आवे, ताकि कम से कम ई तो न रहे कि बिटिया के बियाहवा नाई कीन। बाद में फिर चाहे जवानी होए, छोड़ो दे तबो कोनो दिक्कत नाई ने। एकदम बड़की बियाहवा होइ जाए तो छोटकी के बियाहवा में कोनो दिक्कत ही न होए। सही कहत हो बिट्टी के मम्मी, तो आज हम जाई कहूँ तलाशी लड़का घर बार बढ़िया देख के ठीक कइ दे बिटिया के बियाह। अच्छा ठीक बा, तू खाए पी ले और जा बहरिया, तू बैठा ना रहा ऐसे। तनी हमहू जाए खेते के डाँड़े हरियरा हरियरा काट आई गोरू चौवा के। सोचत रहे बिटिया न आए जातिन स्कूले से, तो कह देत आपन खाना पीना खाए के बर्तन उर्तन धोई लेतिन, तो वही लागे हम बहरिया आई। अरे बिटिया, आई जात गयो दोनों जनी, जा जा हाथ गोड़ मुंह धोए आवा और परस दे खाना खाए लग जा। ते आपन दोनों जने खाए पी के बर्तन उर्तन माजू और हम जाए खेते तनी हरियरा काट लियाई। अरे माई, अब हमने बड़ी होई गई, अपने हाथे खाना परस के खाई लेबे। जा तू हरियरा काट लिया। हाँ अम्मा, घर के कुल टहलो कइ लेबे हम सब, तू जा खाली हरियरा काट के हाली से लियावा। अच्छा पूजा बिटिया, जा तू अपने ताई और दीदी के ताई खाना परस के ले आवा, और तोहरे दीदी से हमें कुछ बात करे बा, तब तक तू जा ले आवा खाना। ए गुंजा बिटिया बैठा। ए का बात बा माई? हे बिटिया, देखत हो तोरे उमर के जौन तोहार सखी सहेला रहिन आस पड़ोस में कुल बिटिनी रहिन, कुलिन के बियाह शादी होई गवा। और गांव देश के जौन आस पड़ोस के मेहरियन बाहिन कुल हमके ताना मारत हइन कि इनके बिटिया के बियाह ही नाई होत बा। बहिनी हम यही सोचत हई कि कहूँ घर बार बढ़िया देख के तोहरो बियाहवा कइ दे ये सब। ए कहो मम्मी, तू हमरे बारे में सब कुछ जानत सुनत हऊ, तबो काहे ऐस कहत हऊ? हम बियाह हुआ ना करबे अम्मा, हम यहीं रहबे और तोहार लोग के सेवा करबे। अरे बिटिया, उ बात नाई बाटे, हमरे सब तोके कहाँ भगावत है, लेकिन देखत बा हो बिटिया? गाँव देश दुनिया समाज का कौने मेर के बात करत बा? त माई, छोटकी बहनिया बियाहवा कइ दे ना, पुजवा चली जाए अपने ससुरे रहे और हम रहब त तोहार और पापा के सेवा करब। अरे बिटिया, इहे तो दिक्कत ही बा, जब ले तोहार बियाहवा ना होए तब तक बिट्टी से बियाहवा करे के। गाँव देश के मनई बड़ा परपंची होत हन, तो सब इहे कही कि बिटिया में ऐब होए, कौनो कौनो दिक्कत जरूर होए, तबे तो ओकर बियाहवा नाहीं होत बा। हे बिटिया, हमार कहा माना तो बियाहवा होए दे आपन। बियाहवा होए जाए बिटिया, जाओ 4-6 महीना रहू, ओकरे बाद जवन होए तवन फिर देखा जाए। कम से कम ई तो रहे कि तोहार बियाह शादी होई रहा। जहाँ तोहार बियाह शादी होई गे बिटिया, तो छोटकी बिटिया बियाह में कौनो दिक्कत ही न होए। ठीक बा फिर माई, जवन तोहरे सबके समझ में आवे तवन करे। अच्छा ठीक बा बिटिया, दोनों जने खाए पी के आपन घर का टहल किहू, हम जाई घसिया काट लियाई। हे भगवान, काहे हमें यह मेर के बनाई के हमें बिटिया के जन्म दे दिए? ऐसे बढ़िया रहा कि हमें जन्म ही जिन दे होता। हमार महतारी बाप का करे, जब ले हमार बियाह शादी न होए, तब ले हमरे छोट बहिनी के बियाह न होए। चला, कौनो बात नाई ना, एक बार बियाह कर लेते, जवन होए फिर देखा जाए। बिट्टी के मम्मी, ए बिट्टी के मम्मी। का है बिट्टी के पापा? ए बिट्टी के मम्मी, लड़का हम देख ही आई है, लड़का हमरे मन का बा और घर दुआर ठीक ठाक बा। और लड़के का परिवार कैसे बा? परिवार में मलकिन ओकरे खाली माई दादा बाहेन और लड़का अकेल बाटे, बस तीने परिवार बाहेन हुआ घरे में। चला ठीक बा बिट्टी पापा, उहिम देवरान जेठान होतिन त और दिक्कत होते। ये जान ला कि सासे ससुर बाहेन उतने बढ़िया बा। बिट्टी पापा, हम तो कहते ई रिश्ता बहुत बढ़िया बा, झटपट कह के रिश्ता तय तमाम कह के बियाह कराई दे। ठीक बा मलकिन, उन्हों सब इहे बतिया कहत हन कि जितना जल्दी हो सके उतना जल्दी तय तमाम कह के बियाह शादी कइ दे। त ठीक त बा, यही लागे चला जा पंडित जी के लगे, अपन पतरा उतरा विचार के दिन बार धइ दे, फोन कइके उन्हों सब किहाँ बताई दे, अरे बारात लेके आवे, अच्छे से बियाह शादी हो जाए और बिटिया के लेके जाए विदाई कराई के। ठीक बा बिट्टी मम्मी, तो हम जात ही पंडित जी के लगे ही लागे। हाँ हाँ, शुभ कार्य में देरी ना करे। चला बहिनी, जना घर बार हमरे बिटिया के जोगे मिली गए बाटे, अब कौनो दिक्कत परेशानी ना, जौन होई तवन देखा जाए। चली बियाह के तैयारी करी हाली हाली। अरे मोरे बिटिया, अरे मोरे रानिया, तू हमके छोड़ के चले जा, बड़ा मोरे मैया, कैसे हम जिया, अरे हमार पुतवा। हाँ? अरे हमार अम्मा, अरे हमार पप्पा, कैसे हम रहबै तोरे सबके बिना? अरे मोरे बहिनी, अरे मोरे मैया, अरे मोरे रानिया, अब के हमार ध्यानवा रखे मैया। अरे हमार रानी, अब के हमरे दाई पकौड़िया बनाई, अमलेटवा बनाई है। अरे हमार बहिनी, अरे मोरे मैया, अब के सजवा सबेरवा तो देखबो। अरे मोरे बापा, कब के गुंजा गुंजा कह के तू बोलबो मैया। इतना दिन से तोके हम जियाए खियाए, पढ़ाए लिखाए, ओ मोरे मैया, अब तो हमके छोड़ के भाग जाते बाटो रनिया। अरे मोरे माई हो, अरे हमरे बापाई, अब के के हम अम्मा बापा कह के गोहरउबै, रे मोरे मैया। ना रोवा बिट्टी के मम्मी, ना रोवा ऐसे। अपना तो रोवतो बाहू, बिटियो के रोवावत हो। करेजवा मजबूत कइला बिट्टी के मम्मी। का करबू बिट्टी के मम्मी, बिटिया है, बिटिया केउ नाई राख पावत। जाए दे अपने घरे दुआरे जाए, अच्छे सुखे सुखे रहे। अरे मोरे बापाई, अरे मोरे बापाई, नान है से अपन अंगुरिया पकड़ के हमके डोलाया बोलाया। अब हमके के बपई बपई कह के गोहरउबै रे मैया। जिनी रोवा बिटिया, जिनी रोवा। अरे मोर दीदी, अब हम केकरे सथवा स्कूलवा जाबै? के के दीदी दीदी कह के गोहरउबै? अरे मोरे मैया। अरे हमार दीदी हो। अरे हमार बहिनी, अब के के हम संझवा सबेरवा डांटब रे बहिनी। तोरा तो हमार सथवा छूटत बाटे रे बहिनी। धीरज धरा बड़की जीजी, ऐसे ना रोवा। सबके एक न एक दिन अपने बिटिया के विदा करे के पड़त है। का करबू जीजी? ऐसे ना रोवा मोटका दुल्हन, तू रोबू तो बिटिया वैसे ही रोए, तबीयतवा खराब हो जाए ओकर। ना रोवा, चुपाई मार ला। अरे हमरे बूढ़ी। रहा, सुखी रहा। अरे हमरे काकी, आखिर के हम काकी काकी बोलाब रे मैया। जिन रोवा बिटिया ऐसे, गुंजा बिटिया, जिन रोवा। कहत रहू बिटिया, एक आखर गोहराई पहुँच जात रहू। बियाह शादी पड़े तो कहत, "लिया काकी, तोहार बरवा हम डिजाइनदार बनाई देई।" बढ़िया हमें सजाए बजाए के दुलहिन बनाई देत रहू, हाथे मेहंदी ओदी रचाई देत रहू। अब तो चली जात हो बहिनी, अब हमार के करे? जा गुंजा बिटिया, जहाँ रहू सुखी रहू। रहत रहू बिटिया तो हमरो हाथ गोड़ पिरात बथत रहे, कभो कभो दबाई देत रहू, आर सार झार बांध देत रहू। अब के हमार करे बिटिया? अरे मोरे बूढ़ी, अरे मोरे मैया, अरे मोरे रनिया, अरे मोरे सुगवा, अब हम कैसे रहबै तोरे बिना बिटिया? बाबूजी, बहुत लेट होत बा, बिदैया करावा जाए। हाँ, हाँ, दामाद जी, करावत हई। जाए तो मलकिन बिटिया के विदा करे हंसी खुशी, लेट होत बा। धीरे धीरे बड़की जीजी, ऐसे ना रोवा, विदा करे बिटिया, जाए अपने घरे दुआरे, जहाँ रहे सुखी रहे। चला बिटिया, ले चला पूजा बिटिया, बैठा अपनी दीदी गड़िया में। माई, ए माई, ए बहरवा निकल के देख, आइ गई तोर पतोहिया। अरे बहिनी, चलत जा हो, आइ गई दुलहिनिया। ए अम्मा, सुपवा लेके चला, परछा दुलहिनिया हाली से। कब से आइ के खड़ा हई हम, तू सब एतना देर कइ दिहू निकले में। अरे बेटवा, का करी, सुपवा ही नाहीं मिलत रहा उतलहली के मारी। लोढ़ा मिलत रहा, न पहरुआ, न सूप। अरे बहिनी, हम परछत है दुलहिनिया, तोहरे सब गावा। अरे कुछ गवनई ओनई गावत जा बिटिहनी। आई तू परछा, हम सबे गावत है। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। अरे गावा रे बिटिहनियो, एक्के कड़ी काहे के बंद कइले है मुँह तोनन? परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन चली है अम्मा सुहागिन, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला बहिनी, अब अरछन परछन होइ गवा, अब दुलहिनी के ले चला भीतर, गोड़ धराई दे, एकरे बादे ले चला इनके बैठा इनके कमरा में। का बताई बहिनी, आज हमार बियाहवा होइ गया, और जब हमार हस्बैंड हमरे बारे में जानी तो का होए? हे भगवान, कौनो खान आज हमार इज्जतिया बचाई ले, फिर 4-6 महीना बाद जवन होए तवन देखा जाए। अरे मलकिन, हमसे कवन शरम बा तोहे? हैं, काहे घूघट काढ़े हो? हम तो तोहार हस्बैंड हई, तोहसे हमार बियाह होइ गया, हम जाना हम बहुत खुश हई। तू नाहीं खुश हो का यहाँ शादी से? अरे नहीं नहीं, ऐसन कौनो बात नहीं ना, तू हमके बहुत पसंद है। चला ठीक बा फिर। अच्छा सुना, तोसे एक ठो बात कही? हाँ हाँ, कहा। अच्छा ये बतावा, हमार मम्मी पापा हमरे बारे में आपसे कुछ बताए रहन कि नहीं? नहीं, ऐसन कौनो बात नहीं बताए रहन। अच्छा तो हम तोहे बतावत हई, हमार दवाई चलत बाटे और डॉक्टर हमें कहन कि 5-6 महीना शादी के मामला से तनी दूर रहो। चला ठीक बा, कौनो बात नहीं ने, 5-6 महीना वाली बात त बा, एकरे बाद ठीक होइ जाबू, फिर रहा जाए दोनों जने पति पत्नी खान। ठीक बा। अच्छा तू यहीं सोई जा, हम जाते बहरे सोई जाब। एक काम करा, यहीं बिछाइ ला चटाई नीचे और यहीं तू सोई जा। चला अच्छा ठीक बा, तू बेडे पे सोई जा, हम यहीं चटाई पे सोई जाते। बहुत बहुत धन्यवाद आपका। ये जान ला, आप हमें पति नाहीं मिला है, आप हमें देवता मिला है, देवता। अरे नहीं नहीं, ऐसन कोनो बात नहीं बा, हम तोहार पति है और पति के फर्ज होता कि पत्नी के फीलिंग समझब। अरे का बात बा बूढ़ा, ये सहिते दिनन के दिन चिकनान चली जात हऊ। अरे काहे ना चिकनाई बुढ़ऊ, अतना नीक पतोह पाए है, अतनी सेवा हमार करत है, न त अपने हाथे हमें आपन कपड़ा धोवे दे, न त हमके नहाए दे, गरम पानी कइ के अपने मलमल नहवावत है, कपड़ा लत्ता धोवत है, हमार मुड़े तेल धइ के बार सार झारत बान्हत है, हमरे टुकली सेनुर लगावत है, और ऊपर से नीक नीक बने बने हमें खियावत है, त मोटाब न, चिकनाब न हो बुढ़ऊ। चला बढ़िया बा बूढ़ा, बढ़िया करम के रहू कि इतनी नीक पतोह तोहे मिल गई। ये जान ला कि तोहरा बुढ़ापा तर जात बा। अरे बुढ़ऊ, देखत हई तोहू इन्हन बीचन चिकनाई गया है ढेर। अरे तो बूढ़ा, हमहू तो पतोहिए के हथवा के नीक नीक खात हई, मोटाब न हो। हाँ माई, जब से भौजी आई हैं, ये जान ला कि घरे के रौनक बढ़ी है। ए हाँ बिटिया, सही कहत हऊ। का बताई माई, जब से भौजी आई हैं, हमें तो घरे छोड़ के ना जाए के मन कहत है। लेकिन माई, एक जने आज आवत है ना, नहीं? अरे तो बहिनी का करबू, केतना दिन ले भौजाई सुख भोगबू? ए बिटिया, अब तोहू नीके सुखे आपन घर दुआर संभारे। सही कहत है माई, लेकिन बीचे बीचे में आवा करे भौजी के हाथे नीके नीके खाए। हाँ बिटिया, जरूर आई, तोहार मायका हुई। तोहार मन के है बिटिया, तब चली आवा करू, ई तो तोहरे घर हो। ई कहो बूढ़ा, आज दामाद बाबू आवत हन बिटियवा के आने, तो जाई बजरिया सर सामान खरीद लियाई। अरे बिटियो को देवे के बा। हाँ हाँ, तू जा बजरिया ले आवा और हम ई नेनुआ भर देते, वहाँ बेटउआ आए ले जाए। जब हमरे होइहैं नतियवा तो बरही करउबई हो, हे बहिनी घरे घरे लडुआ बटउबई तो डीजे बजवउबई हो, हे बहिनी घरे घरे लड्डू बटउबई। होई तो डीजे बजवउबई हो। अई का बताई बहिनी, बियाहे के साल भर होई वाला बा, अबे हमरे पतोहिया कउनो लड़किया बच्चा नाई भएन। ए पतोहिया के समौरी जितना पतोहे आवत जात रहिन, सबके एक एक दू दू लड़किया होइ गएन, और हमरे पतोहो के अबे कुछ सुनात ही नाई बा। कहो हे बुढ़ऊ, सुनत हया? का हो बूढ़ा? कहो बुढ़ऊ, हमहू इहे आशा लगाई बैठी है कि हमरे घरे में का खे नाती होई, हमहू खिलाई। हम देखत है ओकरे समौरी जितना पतोहे कुल आरी परोस के आवत हइन, कुलिन के लड़किया बच्चा होइ गएन, और हमरे पतोहिया के अबे कुछ नाई भवा। अरे बूढ़ा, तुहूँ का जनी का तब से उतलाई गए हो, अबे सालो भर नाई भवा, साले भीतर तब से घबराई लागू बूढ़ा। होबे करी गदेला आज नाई त काल, अबे कतनी उमरिये बा, अबे खेले खाई दे। नाही नाही बुढ़ऊ, ऐसन बात नाई बा है। आजकल के पतोहे आवे जाए लागत हिन, केहू के बियाहे के, केहू के बियाहे के बादे के लड़का बच्चा हो जात हिन। यहाँ देखा झिंगई पतोहिया के, ओकरे लड़का रहा, ओकर बूढ़ा लिया के दवाई ववाई खिया देहिन, तब से कउनो गदेला ही नाई होत बाहेन ओकरे। कहूँ कुछ गड़बड़ सड़बड़ त नाई बा दादा? अरे नाही बूढ़ा, ऐसन कउनो बात नाई बा, तू झूठे परेशान होत हऊ, टेंशन लेत हऊ, हो जाए के रहे तो हो जाए। सही कहा था बुढ़ऊ, झूठे का परेशान होई। होई खोई गदेला बच्चा तो होई जाए, केहू रोके के मान बा? ए, नहीं ते। जैसे साल भर इंतजार किया, वैसे साल डेढ़ साल और इंतजार कर ले, का जने होबे करे नतिया। हाँ यार, का ना बूढ़ा, जब नाती होए तो सोहर गवाऊ, सिठौरा बंटवाऊ गाँव भरे में, वही दुआरे डीजे बजवाऊ और नाचू। माने हमार गवनैया सुनत रहा का बुढ़ऊ? और का ना बूढ़ा, का कनवा में ठेठी डाले, का ना सुनबे? ऐ का बताई बहिनी, हमरे बियाहे के 1.5 साल होई गवा और हमरे हस्बैंड इतना अच्छा बाहन, इतना नीक हन, इतना अच्छा उनका स्वभाव बाटे। हम उनसे कहे रहे कि हमार 6 महीना इलाज चलत बाटे, तवन आज बहिनी साल 1.5 साल बीत गवा, कबो नाम ना लेहन, ना हमसे कुछ पूछन पछोरन, ना हमरे करीब आवे के कोशिश केहन। लेकिन बहिनी सच्चाई हम कितना दिन ला छुपाऊ? और हमार सास ससुर इतना अच्छा हन, इतना नीक हन कि का बताई, हमें अपने बिटिया से बढ़ के मानत हन। बताओ बहिनी, हम कैसे उनके सबके धोखा दी? इतना दिन ले हम बहुत धोखा दिया, अब हमसे नाई सपरत बा। आखिर उनहु सबे तो कउनो उम्मीद बा, आशा बा। हमरे एक पतोह बा, नई नोखरे के आई बाटे, नाती होए, पोता होए, खिलाओ, हमार वंश आगे बढ़े। लेकिन हमार ई बदकिस्मती बा कि हम कभो महतारी न बन पाओ, हम कभो उनके सबके नाती पोता के सुख दे पाओ। का बताई बहिनी, अब जैसे धीरे धीरे हमरे जियरा में घुटन होए लाग। कैसे हम का करी, हमरे तनिको कुछ समझे में नहीं आवत। चलत ही आज अपने माई के लगे फोन लगाओ। हेलो, हाँ माई प्रणाम। तू कैसे बाहू माई, ठीक हऊ? हाँ बहिनी हम ठीक है, तू बतावा भले हऊ? का भले है माई, हमरे बड़ी टेंशन होई गई बा। का होई गई बिटिया? ऐ का बताई माई, हमार सास ससुर इतना अच्छा हन, इतना नीक हन, कबो हमके हमरे महतारी बाप के कमी के एहसास नहीं होए देहन। और ते और अम्मा तोहार दामाद इतना अच्छा हन, इतना अच्छा हन कि कितना बखान हम उनकर करी कमई बा। हाँ बिटिया, उ तो हइये हन। ये हमेशा हम सोची हमार बिटिया जहाँ जाए हमार नाम रोशन करे। ई ना होए कि जहाँ बिटियन जाए वहाँ शिकायत आवे कि महतरिया का सिखाए अपने बिटिया के। अरे माई तोसे का बताई, हमार सास ससुर हमार इतना बखान करत हन, इतना बखान करत हन, कही कि हमार पतोहिया जब से आए बा घर हमार एकदम स्वर्ग होइ गया, स्वर्ग। लेकिन माई हमरे बड़ी उलझन होत है ई बात सोची थे तो कि जहिया हमरे सास ससुर के, हमरे पति के ई पता चले कि हम किन्नर है, तो वही दिन उनके सबके दिल पे का गुजरे रे माई। अरे मलकिन, ई तू का कहत हऊ? अरे आप? ए मलकिन, हे, कह दे कि जौन बात तू कहू हो कि झूठ होई। नहीं जी नहीं, इतना दिन बहुत होई गया हम आप लोग के धोखा देत चली आए, अब हम धोखा न दे पाउब। का कहत हो तू मलकिन? हाँ, हम सही कहत है, हम झूठ बोले रहन आपसे। माँ सच्चाई ई बा कि हम किन्नर है, किन्नर। अरे मलकिन, तोहार दिमाग तो ठीक बा है, ई कुल बकवास का करत हो तू? हम सही कहत है, झूठ ना बोलत है, हमारी ये सच्चाई बा, हम किन्नर है, किन्नर, हम तोरे लायक नहीं है। हमके माफ कइ दे, हमके माफ कइ दे। चिंता ना करा, हम चली जावे अब यहाँ से। हम जब चली जावे तो दूसर शादी कइ लिहे, अपन घर बसाई लिहे। हमके माफ कइ दे, माफ। नाही मलकिन, अब ऐसन कभो न होई पाए। ना रोवा मलकिन, ना रोवा। इतना दिन से तू हमरे सबके साथे रहो, हमरे माई दादा और हमरे दिल में आपन जगह बनायू। अब इतने आसानी से अपने दिल से तोहे ना निकाल पाऊ। हम तोरे काबिल नहीं है, तू हमके जाए दा। इतना दिन ला बहुत धोखा दिया, बहुत अंधेरे में रखा तोरे सबके। हम तो खुद ही शादी नहीं करे चाहत रहन, हम जानत रहे कि हम जैसे बियाह करब हमारो ओकर जिंदगी खराब हो जाए। ई कुल के नाते हम बियाह करे के नहीं तैयार रहन, लेकिन हम बहुत मजबूर हो गए रही समाज से, तब हम आपसे शादी केहेन। हमरे अलावा हमार एक छोट बहिन बा, अगर हमार बियाह शादी न होत त हमरे छोट बहिन से के बियाह करत? ई कुल के मारी हम तोसे बियाह करे, हमके माफ कर दे। तू ना रोवा मलकिन, एमे तोहार कौनो गलती नाई बा। आखिर तू जवन किहू अपने परिवार के खातिर किहू ना। जब से हमरे घरे आई हो तब से इतना अच्छे से हमार घर परिवार संभारे हो, हमरे घरे के जान लई स्वर्ग बनाए दे रहो, स्वर्ग। तो तू ई कैसे सोच लू कि हम तोहके यहाँ घर से इतने आसानी से जाए देब? कहूँ न जाबू मलकिन, यहीं रहबू जिंदगी भर के लिए हमरे साथ। न लड़का बच्चा होई, कौनो दिक्कत ना बा हमके, लड़का बच्चा गोद ले लिहा जाए, लेकिन हम तोहके ना जाए देब यहाँ घर से। लेकिन जहिया आपके मम्मी पापा के पता चले तो उनके सबके दिल पे का गुजरे? तू ओकर टेंशन ना ला, हम यही लागे अब्बे जाए के बताई देई थे कुल सच्चाई। जैसे हम तोहके स्वीकार कर लिया, वैसे हमार माई दादा तोहे स्वीकार कर ली। हमरे दुआरे निमिया पेड़वा हो पवन रस डोलई हो, पवन रस डोलई हो। हे मोरी बहिनी उठैले कमरिया में पीरा हो, कोयली लागी बोलई हो, कोयली लागी बोलई हो। बहुत सोहर जानत रहे बहिनी, धीरे धीरे कुल भुलाई जात है। ए मोरी सासू आज मोरी कमरा पिरानी हो, कवाना घर लीपऊँ हो, कवाना घर लीपऊँ हो। अरे बूढ़ा, का बात यह है, बड़ा सिंगर भई हो, बड़ा सोहर ओहर गावत हो आजकल देखत है। अरे बुढ़ऊ, तो गाई न सोहर, आखिर सबके नात नतरुआ होत हैं, सब सोहर गवावता, तो हमरो नाती पोता होए तो हमहू सोहर न गवाउब। अच्छा बूढ़ा, वही के मारी अबहीं से तू गावे लागू। हाँ, यही के मारी, अबहीं से न सुधियाब, न याद करब, तो भुलाई न जाब बुढ़ऊ। अब तो टाइम जल्दी ही आवत ना सोहर गावे वाला। हाँ बूढ़ा, सही है कहत हऊ, हमरो सबे के उमर होई चली बाटे, अब नात नतरुआ आ जाए, खिलाए बुलाए लिया, देख लिया जाए, तो हमहू सब एकदम तरी जाई समझा। अरे बाबू, आप लोग के ई सपना कभो न पूरा होए। ई का तू कहत है बेटवा? काहे ना अरमान पूरा होए? हाँ माई, हम सही कहत है, तोहार पतोहिया कब्बो तोहे पोता न दे पाए। अरे बेटवा, तोहार दिमाग तो सही बा कि नाहीं? ई का उल्टा सीधा बात बकत है? हैं, ऐसे बोल जात है उल्टा सीधा? अब काहे ना अरमान पूरा होए, सब पूरा होए। अबे इतना जल्दी घबराई ना चाहे बचवा, अबे उमर समय ना बीत गया अब तोहार सबे के। इतना ना हम सबे केहू के बिगाड़े है कि भगवान हमें सबे के नाती पोता के सुख न दे। नात नतरुआ होइहीं, जरूर होइहीं। हाँ, और यही दुआरे बधौआ बजवाउब डीजे सीजे। हाँ, हमार बिटिया बधैया लेके आए, हम डीजे बजवाउब, सोहर गवाउब, गाँव भरे में लड्डू बांटब। तू ही कुल का उल्टा सीधा बकत है भैया? अरे माई बाऊ, का बताई तोके सबके, तोहार लोग का कौनो अरमान न पूरा होए। अरे भैया, ई तू कुल का कहत है, हमरे समझ में नहीं आवता। हे अम्मा, तोहार पतोह कबो महतारी न बन पाए, काहे कि वो किन्नर हन, किन्नर। अरे बेटवा, ई तू का कहत है? हाँ अम्मा, हम सही कहत है, तोहार पतोह कबो महतारी न बन पाए। ई तो एकदम सरासर इंसाफी हवे। धोखा भवा हमरे बेटवा के साथे और हमरे साथे। आखिर उनका बिटिया ऐसे रही तो उनका महतारी बाप काहे पहले ना बताएन? अगर वो सब ये बात पहले बताई दे होते तो का करे हम अपने बेटवा के बियाह करे, का करे जिंदगी बर्बाद करे? लगाओ ही लागे फोन अपने बूढ़ा के लगे, हम बात करी थे उनसे। काहे ऐस किहन हमरे सबके साथे? रहे दे अम्मा, फोन ओन न लगावा, एहमे उनका स्वयं कौनो गलती नाई न। अगर वो अपने बड़की बिटिया बियाह न करतीन तो उनके छोटकी बिटिया से बियाह के करते? ही कुल के मजबूरी के चलते अपने बड़की बिटिया के बियाह करेन है। अम्मा बाबूजी, हमके माफ कर दे। अपने महतारी बाप के इज्जत बचावे के नाते हम आपके बेटवा से शादी किहन है, ताकि हमरे बहन के बियाह होए में कौनो दिक्कत न होए। लेकिन आज हम यहाँ से चली जाते, आप लोग इनका दूसरे शादी के इनका घर बसाई दें। नाही मलकिन, तू कहूँ न जाबू हमके छोड़ के। नहीं नहीं जी, हमरे वजह से आपके जिंदगी बर्बाद हुआ बा। हम चली जावे तो आपन दूसरा बियाह करके आपन जिंदगी बसावे। अम्मा बाबूजी, हमके आप लोग माफ कर दें, हम आपके घर के वंश कभू न दे पाउब। ई कुल के मारी हम जाते हैं, इतना दिन से हम आप लोग के धोखा दे, ई कुल के चलते हमें माफ कर दिए। हमसे बहुत बड़ी गलती हो गई, आप लोग के घर में रह के इतना दिन ला ये सब बात आपसे छुपाए, आप सबसे हम झूठ बोले। नहीं बिटिया, गलती तो तोसे नहीं भवा, गलती हमसे सबसे भवा। हम दुनिया, समाज, लोग लाज के डर के मारे तोहर बियाह कराए देहन। अपने दामाद जी के जिंदगी हम खराब कर दिया। ई कुल के दोषी हम है बिटिया, हम। समधी और समधिन जी, आपका गुनहगार हम है, हमार बिटिया ना है। लेकिन जैसे गलतियां हम करे हैं, वैसे सुधारो हम ही करब। अगर आप लोग चाहत हो और आप लोग के मंजूरी हो, तो हम अपने छोटकी बिटिया के शादी दामाद बाबू से करे चाहत है। हाँ मम्मी, बिट्टी के शादी कर दे इनके साथे, इन्हों घर बस जाए, बिट्टियो घर बस जाए। अपने गलती के प्रायश्चित करे आई है समधी समधिन जी। अगर आप लोग के मंजूर हो तो हमरे छोटकी बिटिया के अपनाए लें और दामाद बाबू अपन घर बसाए लें। अरे नहीं नहीं समधिन जी, एमे गलती वाली कौन बात बा? अरे समधिन जी, आप माफी ना मांगे, आप जौन कहे हैं अपने हिसाब से ठीक ही करे हैं। केहू को महतारी बाप अपने बेटवा बिटिया के लिए अच्छे ही सोचत है, बुरा ना ही सोचत। हाँ समधिन जी, आप जौन कुछ किहिन हो समाज के लोक लाज के डर से किहिन है, आखिर एकरे अलावा आप करे का सकत रहिन? जब से अपने बिटिया के हमरे घरे बियाह किए हो, तो बड़की बिटिया इहे जान ला कि हमरे घरे एक स्वर्ग बनाई दे रही, स्वर्ग। माँ से एक सेवा सत्कार सास ससुर की नाई नाई, महतारी बाप समझ के करत रही। अपने बड़की बिटिया बियाह हमरे बेटवा के साथे कइ के इहे जान ला हमरे घर एक स्वर्ग बनाई दिहू। साथे साथे आज अपने छोटकी बिटिया के दे दिहू हमका, इहे जान ला बहुत बड़ा उपकार कइ दिहू हमरे ऊपर। तोहार ई एहसान हम कबहू न भुलाब समधिन। लेकिन समधिन, हम एक चीज के ताईं हम आपसे माफी मांगत हई। जैसे हियाँ आपका छोटकी बिटिया रहे, वैसे आपका बड़की बिटिया हमरे सबके साथे रहे। उतना मान सम्मान प्यार दुलार तोरे छोटकी बिटिया के मिले, उतने मान सम्मान प्यार दुलार तोरे बड़की बिटिया के मिले। कुल का तू टेंशन न लिहू। हाँ अम्मा, हम इनके छोटकी बहिनी के साथे बियाह करे के ताईं राजी है, लेकिन वो खाली वंश बढ़ावे के ताईं राजी है। इनके छोट बहिनी से बियाह करब, इनके पूरा मान सम्मान देब, इनके साथे साथे इनके बड़की बिटिया के पूरा ध्यान रखब। जैसे हमरे साथे पहिले रहत रहीन, वैसे रहिहैं। अरे दामाद बाबू, तोहरे जैसा दामाद पाई के तो हम आज एकदम धन्य होइ गए, धन्य। अरे महतारी बाप के सोच की तरह और तोहरे सोच की तरह अगर दुनिया में सब होइ जाए ना, तो जान ला बिटियन के उद्धार होइ जाए, उद्धार। जा बिटिया, आज से ही तोहार घर होइ गए। अपने बड़की दीदी साथे मिलजुल के प्रेम से रहो ये घर में और अच्छे से हंसी खुशी से जिंदगी बितायो। ठीक बा मम्मी, हम दीदी साथे मिलजुल के रहबे हंसी खुशी से। हमें तो ये बात के खुशी बाटे कि हम अपनी दीदी घर उजड़ाई से बचाए लिहा। समधिन जी, आप अपने दोनों बिटियन केतना अच्छा संस्कार देहे हैं कि हमार तो मन मोह लिहिन। धन्य बाहेन आप दोनों पति पत्नी, जौन इतना अच्छी अच्छी बिटिया के जन्म देहेन और अच्छा से पालन पोषण किहेन। आप सबके बहुत बहुत धन्यवाद, जौन हमरे बेटवा घर उजड़े से बचाए लिहिन। अरे अरे, नाही समधिन जी, धन्यवाद तो हमरे सबके आप लोग के करे चाहे, जौन आप लोग हमरे दोनों बिटियन के घर बसाई दियो। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, आप लोग के हमार वीडियो कैसन लगा, कमेंट करके जरूर बता जा। और अगर हमरे चैनल पे आप लोग नया हैं तो हमरे चैनल सब्सक्राइब कर। फिर मिलब एक नए वीडियो के साथ, तब तक टाटा बाय बाय, सी you.